चली भैया, हाली हाली कोयर पानी काट ली, कइ ली, गोबर पानी तो कइ के आवत है। यह जौन है चरिवा और बाले के रहा, हम कहो काट ली। आज हमरे आवत है भैया चंपा का एक जनी जेठान, वो जौन है काने के हई बहिर, और खाना वाना कहे है अपने जवानी से कि बहिनी तू बनइ लिहू, कुछ चंपा बनइ बनइ लइहैं, सब जनी मिलजुल के कुछ करिहैं वरिहैं। लास्ट में जा भैया हम पुड़िया छान देबे, पुड़िया के ज्यादा दिक्कत ही बाटे, लड़का बच्चा लेहे कहाँ छनिहैं चंपा। तो है सोचत है भैया हाली हाली कोयरवा बाल ली तो चली। काउ बताई भैया, जब से गदहरा भवा इहे जान ले देखे वाले के लाइन लागी बा लाइन। कहियो ससुरे के मनई, कहियो नैहरे के मनई, कहियो केहू, कहियो केहू, कहूँ भाई पटीदार, कहूँ नाउन ठकुराइन, इहे जान ले करत करत हमार लीद निकरी आवत बा। लेकिन काउ करी, अब बिटिया राखे है तो करे परबे करे, का तीसर केहू थोड़ो करे। चला भैया, इसे तो सब वीडियो में बना रह जाए और पसंद आए शेयर कर दे जाए, ठीक है। चला, जब तक हम कोयरवा काटत है ना, तब तक ठीक नहीं सुन लिया, पसंद आए ना तो कमेंट बॉक्स में लिख के बतावत जाए, ठीक है। जब हम बूढ़े होंगे, हाथ पैर जुड़े होंगे, जब हम बूढ़े होंगे, हाथ पैर जुड़े होंगे, दवाइयों के पुड़े होंगे, पैसा बर्बाद करेंगे, जवानी याद करेंगे, जवानी याद करेंगे। सही है कि ना भैया? आज बुढ़ा जावा जाए, जवानी याद करे जाए अपने सबन कि जब जवान रहन तो हमरे सब कैसे लागत रहे ना, वही फोटो से पता चलत है कैसे लागत रहन। जब मुंह में दांत नहीं होंगे, मुंह कितना खाली खाली हो जाएगा। फिर कोलगेट मंजन से इन्हें आजाद करेंगे, जवानी याद करेंगे, जवानी याद करेंगे। जब हम बूढ़े होंगे, हाथ पैर जुड़े होंगे, दवाइयों के पुड़े होंगे, पैसा बर्बाद करेंगे, जवानी याद करेंगे, जवानी याद करेंगे। भैया, तो एका गौनैया केस लाग बतावत जाए, ठीक है, लेकिन गौनैया वही और बड़ी बा, एका दुई कड़ी वही लास्ट में सुनबे, ठीक है, तो वीडियो के लास्ट में बना रह जाए। कोयरवा तो हमार कट गया है, चली देखी चंपा का हाल यह है, हुआँ चूल्हा उल्हा हमरे का दशा है, काव बना चना, काव ना बना चना, नहीं वो वही है बहिरा, तो जौन है हमार हुई जाई बड़ी गति। चली फिर चलत जा हमरे साथे हैं, और लास्ट में गौनैया सुनौबे, जात ना जाया भाग के। कहो बहिनी चंपा, वही यही तो खटिया लगाए सजी धजी बैठी है, अब बहिनी खबवा का हाल बा? अरे अम्मा, खबवा के ना के तू घबराती है, जवानी बनवती है, बेटौनन के हम सवार देहन तेल पानी मीज के, हम कहन ला तैयार वैयार हो जाई, नहीं तो अगर हमरे जेठान पहुँच जइहैं अब्बे, तो जौन है कहिहैं कि देखा वैसे चुड़ैल बनी बैठी रहत ही नैहरे में, हुआँ बहुत सजत बजत ही, आ हियाँ देखा केस भिखमंगी नस बनी है। यही नाते अम्मा हम कहन ला धोतिया ओतिया पहिन ली। और जौन है खबवा बवा चिंता न करा, बस उहे पुड़िया पुड़िया बची बा, उहे छाने के बा। लिया, देखत हा भैया, कहत ना रहे ना, पुड़िया हमरे जीव के बवाल है, मजाल नाहीं हमरे हियाँ केहू पूड़ी छान लिए, हमहिन छानब तबे छान जाई। हमरी ताय भैया का बिटिया का पतुआ, हमार बुढ़ापा ऐसे कटत है। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, केहू आए बा अपने मोहरवा? काहे के तरह जुअर हाफत ह, जानत ना है, चंपा दीदी के जेठान आवत है पगलू, वही होइहैं और के होए, कैसे बाटी बतावा? अरे अम्मा, अरे बड़की अम्मा, करिया करिया बाटी, जैसे चंपा दीदी है वैसे बाटी नहीं खान, नहीं खान एकदम सकलिया मिलत ही है। हाय भैया, इनकी खान कहाँ सकलिया मिले? नाही अम्मा, हमरे ससुररिया में सब कहत कि तू देवरान जेठान अक्के खान है, जैसे लागत सगिन बहिन। अच्छा चला ठीक है, आए होइहैं अब तो देखबे करब, अबहीं तक नाय देखे रहन, आज हमहू पहली दफा देख लियो। वही मोय भतार काटो सुनी थी बहिरी हुआ है, देखा कवन गति हुआ था वही। ठीक है अम्मा, ठीक है, जा तू हम कह दिया, जा अंदर हम जा। हाँ, हाँ, कह दिया, वही हतवा में बैठी है हमरे अम्मा, हरे चला। मम्मी नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते बहिनी, बनी रहा, भगवान बने रहे। और कहा बहिनी, हम कहा तही आवे हम कौनो दिक्कत तकलीफ तो नाही भय? नाही, नाही अम्मा, बुखारे के दवाई वाई खाए के चली रहन हम। ये तो दई का हम पूछ लेहन भला। हैं, तो कहती हैं बुखारे के दवाई खाए चली रहन, पूछत है का आवे हम कौनो दिक्कत तो नाही भय? लागत है भैया हमरे बहिरा जेठानी हो नकिया कटाए गई हैं। ए, कौनी जतन तो ससुर हम कुछ कुछ छावा छोपा रहा थे, अब हमरे कहूँ ललका दखिनहा भौजी हरे आई गई हैं, तो जान लिया गाँव भर में प्रसादी किनारे बाँट गई हैं। अच्छा, और बतावा बिटिया, हाल चाल घरे सब ठीक है, सब बढ़िया है? हाँ, हाँ मम्मी, दाल चावल बनाए रहन, खाए वाए चली है। लिया, देखत ह, यहाँ हम कहत रहन अम्मा से अपने कि माई इनका रातिन के बलावा, जौने केहू गाँव गढ़ी का आवे ना, रातिन में हाला चाला होइके उनका बिदा बिदावन कइ दी। लेकिन यहू यहाँ चौराहे पे मिल जाए। का मम्मी, इनका? अरे इनका तो कहा तो जहर दइ दिया ही हम, खाइ लिए ये चला जाए, उफरी परे निमहुर कोलिया का। ये दादा रे दादा, काव करी भैया, ई तो भतार काटी एकदम जियरा कचुआए देती बा, काव करबे करी हम। बताओ अम्मा, पारा हाई हुअत बा, अब्बे देखा इनका आन तान अम्मा गरियावे लगी है। अच्छा बहिनी, तो चला सब ठीक ही ठाक बाटे, और खाना वाना लगाए दी, घी उड़ाए दे, चला जौन है खाए पी लिया, जो दाल चाउर खाए है तो घी पूड़ी उड़ी छान दी, खाए पी लिया। अरे नाही मम्मी, हम गुहू नाय बूड़ी है, हम गुह बूड़ के नाय आई है, हम नहाए धोए के साफ सुथरा नई साड़ी पहिर के आई है। ए दादा, ई का एक हतिया समझ में नाय आवता, इनका जीव खाए का जाता, ते तो गुह का कही, छी, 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 राम, राम। अरे हम कहत हई घी उड़ाए दी, खाए पी लिया, जौने जून टाइम से निकर जा, अपने घर पहुँची जा, रात बिरात ही ना हुए तुमका। अरे हम ट्रेन के नीचे का करे, हम कटि जाई मम्मी, जे हमें कहा उ ट्रेन के नीचे कटि जाए, हम का करे कटि जाई। ये दादा का एकरे भतार काटी के हम कही, बिटिया समान ही बाय, कुछ समझ में ना आवत है। अच्छा और हम ई कहत ही कि तहार भैया ये सबही भले हैं, नैहरे हाल चाल मिली रही, कुछ पाए रहू, सब ठीक ठाक हैं? हाँ मम्मी, वे कहत रहे जिंदा रहब तो फिर आउब, मरि जाब तो संदेश भेजाउब, देखे जरूर आयु हम्मे। अरे दादा, ई भतार काटी हम्मे काव कहती बाय भैया, कुछ समझ में ना आवत है हमरे, काव हम करबे करी। अब तो आज इनसे पाला परे है बहिरा काटो से, है नहीं तो दिमाग खराब होइगा। नीक नीक दिमाग आपन झमेला वैसे नहीं झेल पावत है, ये तो और होइ गई जीव के रैबाल। चला भैया, इनके सबके रैबाल ऐसे लागे रहे। और कहा तो तोरे सबका गौनैया सुनाए दी ना, कहा संझवक सुन लिया जाया। हमार मन कहता है संझवक कायम कइ दी, जब संझवक वीडियो ना डारब तो देखत जाए, इंतजार करत जाए, काहे ई वीडियो ना भैया होइ जाए बहुत लंबा, फिर अगर गावे लागब तो। या तो कहा एक ठो छोड़ के दूसर सुनाए दी। हाँ, चला दूसरे सुनाए दी। अच्छा अम्मा, तो आज सबका गौनई नहीं सुनाए हैं? हाँ बहिनी, सुनाए है, वह बुढ़पवा वाली जौन लिखे रहन है, वह सुनाए है। लेकिन एक ठो सोचा था, दूसर सुनाए दी, ओका आधा सुनाए दी अब संझवा के। हाँ अम्मा, गाए दे, गाए दे, हमहू बहुत नीक लागत है। अच्छा अम्मा, हमहिन गावत है, एक ही सुना, तू रहाई दिया, तू संझवा गायो। दिल्ली शहर के नौकरिया हो, जिया जरि जाए हमार, जिया जरि जाए हमार। दिल्ली शहर के नौकरिया हो, जिया जरि जाए हमार। सास के लायो चुनरी, ननद के लायो लहंगा, सास के लायो चुनरी, ननद के लायो लहंगा, हमरा के लायो लुगरिया हो, जिया जरि जाए हमार। हमरा के लायो लुगरिया हो, जिया जरि जाए हमार। दिल्ली शहर के नौकरिया हो, जिया जरि जाए हमार, जिया जरि जाए हमार। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक और शेयर जरूर कर दीजिएगा और चैनल पे न्यू आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।